बड़की जिज्जी, बड़कू जने, तोहार दुनो जने आज रहिया भुलाई गईला का? कैसे आज हमरे दुआरवा वरिया तोहार लोगने आई गईला? दखिनहिया तोर बड़कू जने चेयरमैनी के इलेक्शन में खड़ा बाटे। आपन कीमती वोट दई के भारी मतों से अपने बड़कू जन के जिताए। हाँ हमार छोटको, अपने बड़कू जन के भुलाया मत, अपने बड़कू जन पे ध्यान दीहा। देखत है अब बहिनी, बाबू, भैया लोगन, वोट जब मांगे के रही ते ऐसे आके गिड़गिड़इहैं, गोड़ पैर पकड़िहैं। आ जब बहिनी हमने जाए के धक्का मुक्की सही के वोटवा दई देला, जिताई देला, त मनई मुड़ के तकता ना हो कि फलानी कहाँ गईनी। एतनी बे जवन बड़की बड़की बात फेंकिहैं, बहुत बड़का बड़का वादा करिहैं। देखा दखिना, भुलाया न, तोहर एक वोट तोहरे बड़कू जन के विजयी बना सकाला। ओहो हमार बड़की जिज्जी, हमार एक वोट बड़कू जन के विजयी बना सकाला, त बड़कू जन के अगली बार विजयी बनौले रहनी, बड़कू जने कै दाई मुड़ के तकने? बड़कू जने बहुत बड़की बड़की बात करे रहना है। कहा ना दखिनो, जब हम जीत जब तुह तुरंत ही तोहर मड़ई हटि के पक्का घर बन जाए, तुह कॉलोनी देवाई देब। आज तक तो झांका नहीं आईने। गाय घर के नाते जिताए था लाला, कहना ई मोहल्ला, ई गांव घर में एक ठी झोपड़ी के घर ना लौकी, लेकिन ते एको झोपड़ी घर ना हटल, कुल झोपड़ी घर परल बा, एको घर पक्का ना बनल। ई जब से अगली बार जीतल रहन दखिनहिया तोर बड़ू जने, तब से इनके हथवा कौनो कमवा नहीं आवत रहल, त कैसे कॉलोनी वोलोनी पास करवावे? अब की जीतावा, आ अब की पक्का कॉलोनी देवाई हमें। हाँ, हाँ, छोटको, जौन हाई रोड वोड लौकत बा कच्चा, नहीं कुल पीच बनवाई देबे। दखिनहो जिज्जी, तोहर गोड़ धरत बाटी, थोड़ी हमरो ओर ध्यानवा द्या। हमहू दखिनहो जिज्जी अबकी चेयरमैनी के इलेक्शन में खड़ा बाटी, थोड़ी हमरो ऊपर ध्यान दिया। आपन कीमती वोट दई के हमें भारी मतों से विजयी बनाया। हर बार कुली नेता के देख लेहलू, अबकी ललका के नेता बनाई के देखा दखिनहो, हर एक मनोकामना के पूरा करबे। हर महीना में दखिनहो जिज्जी, हर एक औरत के नई नई साड़ी बटी, सबके पक्का मकान हो जाई, पक्का रोड बनवाई देब, सबके खाए खातिर राशन पताई बंटवाई दे। हम अपने खातिर इलेक्शन ना लड़त बाटी कि हम पैसा पाई त जीत के अपने घर में धर, हम जनता के रक्षा करे खातिर, जनता के सेवा करे खातिर न जीतल चाहत बाटी दखिनहो। हमारा नेता कैसा हो, ललका बहिनी जैसा हो। हमारा नेता कैसा हो, ललका बहिनी जैसा हो। बोले कल तोके भगवती माई ले जाए, तहू लगाओ नारा, जोर से लगाओ नारा तो। हमारा नेता कैसा हो, बड़के पापा जैसा हो। हमारा नेता कैसा हो, बड़के पापा जैसा हो। हमारा नेता कैसा हो, बनवारी जैसा हो। हमारा नेता कैसा हो, बनवारी जैसा हो। बहिनी लोगन, जब वोट चाही तब आए आए एकदम दुआरे पर के माटी उठा ले जइहें, दुआर खांची खांची। जब जीत जाला सब त उलट के ना केहू ताकत के फलानी जियत है कि मरि गईनी है। लेकिन बहिनी लोगन, इह मेहरारू बाय, ई ललका जौन बाटे नी मेहरारू बाटे ने, नहीं वोट दई के जिताइबे करब हमें। कम से कम लुग्गा कपड़ा त बटवइहें। हे दखिना, थोड़ी हमरो ओर ध्यानवा द्या। ऐसे अपने घर के मनइन के भुलाई जाबू, चाहे जे आइलू गइलू आई वोट मांगे, ओके जाए के अपन वोट देबू, इतना कीमती वोट। हे झिनकुआ पापा, झिनकुआ पापा हो, दखिनहो के निकाल के 2000 रुपया दे द्या। ए हमार बड़की जिज्जी, खुसुर फुसुर ना करा, हमार ओटवा बिकाऊ ना बाय। हम तोहरे मर्दे के जिताई के ना अपन घर बिगाड़बे। तोहर मर्द जीती जाला, ना कहिए कि घर में राशन पताई बटवाई देई, खाली दारू बटवाई बा, मर्दन के पिया पिया बिगाड़े ले। खाली हमरे मर्दवा के दारू पियाई के हमरे मर्दवा के वोट ले सकेले। हमार वोट बिकाऊ ना बाय, हम ना देबे दारू बांटे वाले मनई के अपन वोट वोट। हम अपने जबान का बहुत पक्की बाटी, हम मेहरारू बाटी, हम मेहरारुआ के सपोर्ट करब, हम ललका बहिनी के जिताइब। तुहू जवन बाटू छोटको, उ मेहरारू जाति का कह पाई, उ जितबो करी, उ 10 वोट पाई जब उहे बहुत बाय। हमरे वर से विरोधी करती बाटू, ई ठीक ना बाय दखिनहो। हाँ, हाँ, दखिनहो, जौन अगली बार ना भयल, अब की पक्का हो जाई। अब जब कहत बाटे तू है, अब की कॉलोनी देवाई दे, त कॉलोनी देवाई देबे। एक मंजिला ना, तोहरे दुई मंजिला कोठी लहरी। देखा दखिनहो जिज्जी, हम अपने बात के, अपने जबान के बहुत पक्की बाटी। हम तोहार कदर जानत बाटी। आज कहिए तू मड़ई बितावत बाटू, हम समझत बाटी तोहार दुख तकलीफी। अम्मा, दे दे दखिनहो के 20,000 रुपया, तनिक मड़ई हटाए के टीना छवाए के रखा है। बस हम जब जीत गईनी है दखिनहो बहिनी, त ई तोहार मड़ई टीना हटवाए के तुरंत पहले हम तोहार पक्का घर बनवाइबे। ओकरे बाद हम कौनो काम करबे। एक बार और छोटको जिताई के देखत, देखत तोहार सब जन खातिर हम काव काव करीला, बहुत कुछ करब, बहुत आगे करब तोहार लोगन के। का करबा हो बड़कू जने, आज तक तो कुछ कइबे न कइला, अब काव करबा? फिर जीत जाबा बड़का बड़का वादा कई के, फिर ना कुछ करबा। श्रीमान आप लोग का वोट जब पाएंगे, जवन केहू किया नहीं करके दिखाएंगे। सुन लो दखिनहा बहिनी, जौन केहू नहीं किया वो करके दिखाएंगे। ए बड़कू जने, ई नौटंकी ड्रामा बंद करा। जब से जीतत बाटा तब से यह बात ही कहत बाटा, आज तक तो कुछ ना कर पवला। अब त चुनाव फिर आइ गेल, नेता वाला बाटी। हाँ, हाँ, दखिनो जिज्जी, बहुत सही कहती बाटू। बक बक बोला जिन, विचार सुना मोरा, बक बक बोला जिन, विचार सुना मोरा। कोई नहीं रहेगा अब दिया के अजोरा, कोई नहीं रहेगा अब दिया के अजोरा। कोने कोने गली गली बिजली का तार दौड़ाएंगे, जवन केहू किया नहीं करके दिखाएंगे। अगलिया बारी कहि के जीतल रहला हा बड़कू जने, अब कितना तोहरे झांसा में आवे वाला बाटी। आपको कत्तो तार लौकत बा? अगलिया दाई गली गली तार लगत रहल है, कुल जगह लगत रहल है। घर में लाइट के सुविधा ना भइली बा, वो डेबरिया ललटेन जरती बा। ए बड़की जिज्जी, अपने मर्दा के समझावा, अपने मर्दा के कहत बाटी समझा ले, जवन न कर पावे, उ बड़ा बड़ा वादा न करे। जवन जवन वादा कइके गए रहन अगली बार, फिर उहे वादा करत बाटे। अब तक तो अगलिया दाई वाला ना पूर कर पौने, अब की के बाकी बाय। जीत गइला जहिया तू पाई गइला कुर्सी, धोती कुर्ता ऊपर लहराई लला जरसी। योजना के पैसा कुली खाई गइला नेताजी, बन के बहरूपिया देखाई गइला नेताजी, बन के बहरूपिया देखाई गइला नेताजी। जाए दा दखिनो जिज्जी, छोड़ा जाए दा उ कुल पुरानी बात। अब तोहा लोगन हमरे ऊपर ध्यान दिया, अपने दीदी बहिनी लोगन से, अपने आड़ पड़ोसिन से हमें वोट देवाया, सही इंसान के चुना। तू हमरे ओर से निश्चिंत रह्या, हमार वोट तोहरे केहन जाई ललका बहिनी, हम आपन वोट तुही के देब, अपने दीदियो बहिनी लोगन से तुही के वोट देवाइबे। हाँ बच्चा दखिनहो, हमरे पतोहिया के एक बार मुँह उजियार कइ द्या, देख्या जवन केहू ना करे बा तवन हमार पतोहिया कइ के देखाई। हाँ, हाँ, दखिनहो चाची, ललका चाची क ओटवा दइ के जिताया, देखा ललका चाची केतनी निकी बाटिन। हमार ओटवा ललका चाची तोहरे ओर रही। का रे कलुआ करठवा, त हमरे ओर से प्रचार करे आयल है कि ललकी भतारा काटी ओर से प्रचार करे आयल बाटे? अब जहाँ हाथी नंदनवा वाला हाथ परी न तो वहीं सूती जाबे, जान लिहे, फिर बोला लायक ना रह जाबे। मेहरारू जाति होई के आइल बाटे ने इलेक्शन लड़े। काहे बड़कू जने, खाली तू ही लड़ी सकेला, आ अपने पिछवा भैंसिया घुमा सकेला? काहे हमार ललका बहिनी ना लड़ी सकती? तुहे काहे मरचा लागत बाय? काहे गुस्सा देखावत बाटा? जाए द दखिनहा बहिनी, हम इलेक्शन में आल बाटी, हमें झगड़ा लड़ाई ना करे के बा। इनके जैसन हमरे प्रति 50 विरोधी खड़ा मिली है, हमारे विरोध करे वाला। हाँ, हाँ, ललका भतार काटो, नहीं त यही के मारी खड़ी भई होबू। सोचले होबू हमनी के बाटी कुली मर्दन के देखी के मुस्कियाई दे त कुली मर्दे हमही क ओटवा दे दिए, तबई जुल्फी उल्फी काट के घूमती बाटू, वोट मांगती बाटू। हे मोटकाना भतार काटो, हमरे पतोहिया के जब कुछ कहबू न ते अब्बे यही उठा उठा के पटक देब, निकर जाई परनवा रनवा। तब तो तहु बनवरिया पिछवा यही के मारे घूमती होबी कि कुल मनैया हमें देख देख वोटवा दीहैं, मोटी भैंसी बाटी भसीड़िया से। जेके वोट देवे के रही तोके देखी के, के वोटवे ना देई कि बनवरिया जतना योजना का पैसा आवाला कुल यही मोटकी भैंसिया खियाना वाले बतावे, इतनी मोटी भैंसी होई गई बाय। अरे हमारी अम्मा, तू बोला मत, तू बोला मत, तू निश्चिंत रहा, अब की हमार ललका बहिनी जीती है। जीती का गइल बाटी बड़को जिज्जी, बोली बोलनी हमें। गाय मन के जितना अंजर बंजर आबादी रहले, कुल मोटका जिज्जी अपने नाय लिखा लेहनी, कुल हड़प लेहनी, कुल यही पेटे में हजम कइ लेहनी है। और हाँ दखिनहा चाची, का बड़की अम्मा कहती रहली है, चलत बाटी अब भतरन काटिन के वोट मांगे। कहो हमार बड़की जिज्जी, गरिया गरिया वोट मांगबू, वोट लीहा तू, देब तूहे वोट। भाग के चली जो करौंछवा यहाँ से, नहीं जान लीहे ने, ता तो आयल बाटे हमार प्रचार करे कि हमार नाव बेकार करे। हे दखिनहा भतार काटो, मत दीहा वटवा, तोहरे एक वटवा ना देबू ने, त ना हारी जाबे, तबो जीतबे, जहाँ नोट रही वहाँ वोट रही। नोट फेंको, तमाशा देखो, वोट अपने आप आई जाई। चला हो झिनकुआ पप्पा, जौने दिन इलेक्शन पड़े वाला रही, वही दिन राती में दारू बंटवाई दिया, आ पैसा बंटवाई दिया, देखा कैसे ना जीते लिया। दखिनहो जिज्जी, तोहर बड़ा बड़ा किरपा रही, का बताई, तू हमरे खातिर बड़कू जने बड़की जिज्जी से इतना झगड़ा कैलू है, तोहरे खातिर तो हम हमेशा अनियारे उजियारे खड़ा रहबे। नहीं ललका बहिनी, एगो ने बोला, हम एक ठी मेहरारू, एक ठी मेहरारू के दर्द ना समझब त का समझब? उ तो मोटकी भैंसिया बा, केहू के ना हिती पाए, ओके जिताए कौनो फायदा ना पाए। हाँ हो दखिना, सुनलू हो का कहनी बड़की जिज्जी? चला हो दारू बंटवावल जाए, बतावा कुल मनइन के दारू पिया पिया हो तो ओट लीहैं। चला दखिना जिज्जी, ध्यान दिया, चली आगे दूसरे घरे प्रचार करे। हमहू सोचत बाटी कि पूरा अपने गउँवा में कुल मेहरारून के साड़ी बंटवाए देई। अब तू का समझा ललका बहिनी, काहे हम तुहे वटवा देवे कहत बाटी, कम से कम तू साड़िया देबू। जाई तब, ध्यान दिहा, ध्यान दिहा, भुलाया मत, एकदम से ध्यान दिहा। इलेक्शनवन त लहाइल बहिनी, इधरो से उधरो से, कुल ओर से लेहले में। जे ढेर तनकी दे देला, ओकर ओर से तनकी ढेर गाय उठाला। अब हमार ललका बहिनी तनकी 20,000 रुपया दे देहनिन, तवने के ओर से गाय देहनिन, मोटकी भैंसिया कंजूसिया ओर से 2000 कहत रहल दे दिहा। हमार ओट बहिनी वही जाई, जहाँ नोट मिली वही ओट रही। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।